करे परियू। ऐसे अम्मा घूमे निकल परी है। अरे घर क कमवा निपटाइ लिहू? हाँ अम्मा, कुल निपटाइ लिहू। एक थरिया बूढ़ा का खाए दे दिहन, खाइ लिहिन। दुआरे बैठी हईन। तोरे बुढ़ऊ कहाँ है ए साइत? कहूँ केहू के दुआरे बैठ के गप्पा मारत होइहैं। कोनो काम धाम तो उन्हें रहत नाय। दुलहिन, तोरे मालिक कैसे है? ठीक है अम्मा। कोरोनवा कमरिया तूर दिहिस। चार पैसा परदेस मा कमात रहे, उहो आके घरे बैठ गए। अच्छा दुलहिन, ऐसे ना निकरा करा। काहे अम्मा, का बात बा? बहिनी, जमाना बहुत खराब बा। अरे छोड़ा अम्मा, दहिजरा क हिम्मत बा जे आँख उठाई के ताक भई दिए। अखिया नोच लियब ओके, अखिया निकाल लियब ओके। वाह, वाह, नोच डराऊ। कहू के हिम्मत बाय, घूर के ताक लिए। अरे अम्मा, उ जमाना चला गए, जे बहुरिया घर मा चक्की पीसत रही। अब तो बिटियन हवाई जहाज उड़ावत हिन, रेलगाड़ी चलावत हिन, फौज मा लड़ाई लड़ात हिन। हाँ दुलहिन, हमरे सबके जमाना कुछ और रहा। अब के बिटिया तेज, बहुरिया स्मार्ट होए के है। अच्छा अम्मा चली, अब बहुत देर होइ गया बा। बूढ़ा हमरे अम्मा बैठी होइहैं अकेले बेचारा। चली कुछ सेवा पाती कइ दी। हम अगर सेवा पाती करे रहब तो हमारा लड़िका पढ़